लगाओ सखियों हल्दी धीरे धीरे, सोने की कटोरी में हल्दी पिसाओ, सोने की कटोरी में हल्दी पिसाओ, गोरी गोरी बन्नो का तन महकाओ, निखारो मेरी बन्नी का रंग धीरे धीरे, लगाओ सखियों हल्दी धीरे धीरे। भाभी सुहागन हल्दी लगावे, भाभी सुहागन हल्दी लगावे, बुआ सुहागन हल्दी लगावे, सुनाओ सखियों मंगल धीरे धीरे, लगाओ सखियों हल्दी धीरे धीरे। का मोटका जिज्जी, दिन भर बैठ के खाली खाल गाना गइबू? आज कुछ कराई लेतू, तबनवा से अकेले परेशान बाटी हम खाना पीना बनावे महिया। अरे कुछ कराई लेतू, जल्दी हो जात थोड़े कहिया तो ना ठीक रहते। अरे भागो भला बा बहिनी, हमरे भाभी के बिटिया का बियाह पड़ा बाटे, गाना गावे का सीखित बाटे थोड़े कहिया। अब जाब बियाहे महिया तो सब हमही कहिया गाना गावे कहिया, और जब नाई याद रही तो हमार केतना बेइज्जती होई। बनाई लेती बच्ची थोड़े कहिया, हमें गाई लेते थोड़े कहिया। अरे गाए रहब तबे तो हमार भाव बन पाई थोड़े के जाए के अपने नैहरवा। अरे हाँ, हाँ, गाओ, ये गनवे तुहे खियाई पियाई, गनवे तहार भूख मिटाई, मने बनवाई लेतू। लड़के बच्चे बाटे चार ठो घरा, अब्बे उन्हन मांगे लगे खाना, तो तैयार नाई रही, कहाँ से ना लाई के दे देबे? भूखे प्यासे सो जाते बेचारे चार दिन से, जान पाई है, अपना बैठ के खटिया कर तूरो खाली खाल बस। देखो बहिनी ललिका, तुहे बताई देई हम, तो घर क खनवा खात खात हम गए बाटी कचाए एकदम सना। आज हमारी चाट चाउमीन फुल्की खाए के मन कहत बाटे। आई जात बेचे वाला ही तो बड़ा नीक रहत, जाइत एकदम तूर के खाइत हम फुल्किया एकदम से नट्टी बराबर, जान पाई बाटे। लेकिन काव कही, हमार किस्मतिये खराब है, दहिजरा क पुतवा बेचही नहीं लावत है। 10 दिन से, कितना दिन से अगोरित बाटे कि अब आई जाए, अब आई जाए। अब्बे घर से बाहर निकल कैसे बूढ़ा चिल्लाए पड़ी है, कहाँ जाती हो? हाँ, हाँ, काहे तोहे नीक लागी घर क खनवा? अरे, खाए खाए के बाहरे खाना ही देहिया फुलायन जात बाटू, तबो तोहरे अखिया से नाई देखात है। चले के तरसत हो, दिन भर खटिया में बैठी रहत हो, न कौनो काम करे के, न कौनो काज करे के, बस खाली खाली उहे चाट चाउमीन मिल जाई, तो दिनों रात तू चापो धई के उहे। अरे का ललकी, अबहीं तोर खाना पीना नाई भवा बाटे? अरे खेत बारी हम देख के चली आइन, भूख के मारे हमार परान जात बाटे, अबहीं तू बनाए नाई भई खाना, कब होई तोहार खाना? मने बीरबल के खिचड़ी कइ दिहे बाटी एकदम से ना। अरे अम्मा, तू काहे परेशान होत बाटू? रतिया तो आपन हुए, अबहीं दिन नाई बैठा बाटे, और सझइये तुहे खाना चाही। मने इतना तोरे भूख लाग गए बाटे, कही थे कितना नहीं, दोपहरिया में खाना खाई लिया करो, लेकिन तोहरे सरके तब ना, सुबह में खाई लेबू, बस सझवे कहिया तुहे खाना चाही। इतना जल्दी केहू घरे खाना होई जात है, जौन तू आके चिल्लात बाटू खाना भई कि नाई भई बाटे? हाँ? अरे ए मोटका, तू ना बोलो ज्यादा ना, तो बहुते ठीक है। अरे खाए खाए के चरबियान जाती हो, दिन भर खाना पीना खाए खटिया तर कर खाली खाल तूरत कह दियो बस। ना कौनो काम करे का, ना कौनो काज करे कहिया। ललकी अकेले परेशान बाटे, करवाए लिए होती तो अबली खाना होई गए होते। हम्मे अपने का टेंशन नहीं बाटे, चार ठो लड़के बाटे घर में हिया, उन्हें कुल सौकेरे में सोई जाता है और ठंडी इतना कुल्ले होत है, देखते बाटू, ना केहू के घरे दुआरे जाए का, ना कहूँ ना कहूँ। अब उन्हन कुल सोई गई है तो खाना के खवाई जगाए जगाए कहिया। इहे बतिया अम्मा, इहे बतिया तब से हम चिल्लात बाटे कि जिज्जी हो, आओ खाना बनवाई लियो, रोटिया बेल दियो, हम फुलाई ले। लेकिन नाई, इनके जियरा नाई कहत है, कहत बाटी हम गाना सीखित बा गावे कहिया। हमरे भौजी के बिटिया के बियाह बाटे, तो ये गाना सीखे बैठ के का करी? अब जौन बनाए पाई बा, तौन बनाई दो मजे मजे, जब होई जाई तो बनाई हम, जाए के बैठो घरा। एने खाना नाई नीक लागत है, एने फुल्की चाउमीन और चाट चाही। हाँ? अरे भौजी नहीं कहे, तुहे बहुत गाना सीखे कहिया लाग बाटे। अरे घरा खनवा पिनवा बनाए लेतिउ, ओकरे बाद आपन सोउतिउ बिस्तरवा पहिया। दिनो रतिया आपन सीखतिउ गाना तू, और चरबियान जात बाटी एकदम से ना, भैंस से होई गइउ। अरे तुहे फुल्की चाट चाउमीन चाही, घर खनवा खा तुहे एकदम से ना जहर लागत है का? ई बताओ हम्मे तू, कितना पैसा तोहर मर्द कमा कमा देत बाटे हो, जौन तुहे चाट चाउमीन फुल्की खाए के बाय? अरे अम्मा, जब हम नाई बैठ पाई थे, तो कैसे बेल देई रोटिया? एका बताओ हम्मे तो तू, कैसे बनवाई लेई खनवा हम? और कह दिहन चाट चाउमीन फुल्की खाए के मन कहत बाटे हम, तो का चली गएन बाटे? अरे 10 दिन होई गए बाटे, वैसे खोंचा बेचे वाला नाई आए बाटे, कहाँ चाट चाउमीन फुल्की हम खाई लेबे? एका बताओ हम्मे तो तू। अरे बोल दिहन तो हम जान पड़े चली गएन बाटे खाए, ये मेर कहिया हम्मे बोलत बाटे सब जनी। अरे ए अम्मा, छोड़ो तू मोटका जिज्जी, कहिया रहाई दियो, जाए कहिया आपन दुआरिया पहिया बैठो, और अब्बे जब खनवा हो जाई हम बलाइब, और लड़का कहिया वैसे आपन बैठा है लगा कौड़ा उड़ा बार लियो, सोए ना दियो, नहीं सोए दियो उन्हन तो उठे कहिया अब्बे नाव नहीं ली है, जान पाई है, जाओ तनी सा देखो दुआरिया पहिया, अब्बे बनाई ले थे, कितना देर लागी और ना छोड़ो उनका वाली, वैसे बैठ नहीं पाई है, अब बैठ गई है तो उठ नहीं पाई है। अरे ए पतोहिया, तही तो बाटे एक ठो, कि जवन तोहरे बदौलत खाए के पाए जावा जात बाटे चार अन्न, नहीं तो भूखे सोवे के पड़े हमरे सबके, भूखे मरे के पड़े। मोटका के भरोसे अगर जो रहा जाए तो जान पाए बाटे। बनाओ, बनाओ तो अब जब बनाए होई तो बनाए हमरे सबका। ठीक बा, हम जाइत बाटे अपन दुआरिया पहिया कौड़ा उड़ा बारित बाटे और लड़कन कहिया वहीं अपन बैठा। हथौरी, जान पाए है। और जल्दी जल्दी ते बनाए डार, बनाए डार जल्दी जल्दी, देखते बाटे ठंडी कितना होए लाग बाटे अब। का रे छोटकी, तोका एतना नाई दिमाग बाटे? का करे अम्मा से कहे जाई हम ई कुल बतिया कि चाट चाउमीन फुलकी खाए के इनके मन कहत बाटे? अरे तुहसे कह दिहन तो वहाँ आग लगावे के बहुत ज्यादा जरूरी रहा। चार बात सुनवाई दियो ना, चार बात बोल दिही, ताना मार दिही, चली गई बाटे। अरे उन्हें का पड़ा बाटे, कैसे हमार बीतत बाटे? अरे तो ए जिज्जी, तुहे एतना अगर जो डर बाटे ताना बोली सहे के, तो तनी सा अपने आई शरीरियो ख्याल करो। कवन जरूरी बाटे एतना बाहरे का सामान खाए कहिया? अरे खनवा बनत है घरा, उहे खाओ तो नाई ठीक बाटे। जनते ही कितना नुकसान करत है बाहरे कहिया, अपन चीज खात हो एतना कुल, दिन रात चापत रहत हो। अरे तू ना जात हो तो अपन यहाँ वहाँ से लड़कन से मंगवाई लेत हो। का जरूरत है खाए कहिया? अरे हरी हरी सब्जी बनाई थे एतना कुल, एतना बढ़िया दाल छौकी थे, एका खाओ कितना नीक रहे। लेकिन नहीं, तुहे तो उहे चाट चाउमीन फुलकी चाही। राम जाने बताई ना, तबे तू एकदम से नाई फूलत जात बाटू फुलकियन खानी, समझ पायू है? तबे फुलकियन खानी फूलत जाती हो। अरे तो का करी बहिनी, जब हमरे मने नाई भावत घर खनवा, तो का करी, तू ही बताओ। अब मंगाए के खाई लेई थे कुछ थोड़ बहुत, तो वहू में तोहरे लोग के दिक्कत होत है। ना एको पैसा केहू से मांगे जाई थे, ना केहू से कही से कि हाँ, हमें 4 रुपया दे दियो, हम मंगाई ले कुछ खाई पी ले। अरे तो मोटका जिज्जी, उहे पैसवा बचाए कहिया अपन साल खाड़ महिया कुछ बनवाए अनुवाए लियो, काने महकी, गटई महकी, या कुछ ले लियो पायल वायल, तब ना ठीक रहे। अब खाए खाए के एकदम से मोटान जाती बाटी, जितने खाबू उतने शरीर के नुकसान होई, वो तुहे ठीक लागत है। अरे आज कहिया हम बाटी बनाई खवाई बाटे, बिहान कहिया लड़कन बच्चन के शादी कइ देबू ना, पतोहिया नाई बनाई खवाई, एका जान लियो। ए ललिका, ई बताओ हम्मे, तू नाई अपने बूढ़ा के बनाए खवावत बाटू, वैसे हमरो पतोहिया आई हमहू के बनाए खवाई, का करब अब? नाई कह पाई, शुरुए से ना अपने अम्मा खिया रहन तो खात रहन आपन चटक मटक, तो उहे मने भावा बाटे, अब खाइत बा यहूँ आए के। अरे तो ए जिज्जी, खाओ, खाओ, तुहे कवन ही हम रोके जाइत है, कवन ही हमरे पैसा का खात बाटू, हम काहे के तुहे रोकब टोकब? बस हमार समझावे ले तैयारी बाटे, समझाई देत बाटे, जवन जेरा कहे तवन तू करो। केकर पतोह है आज तक के बूढ़ कहिया भाई बाटे? अरे उ तो हमरे ले बाटे कि हम बनाए खवाए पियाई बाटे, हमरे माई दादा उतना सिखाए पढ़ाए रहे हमें, उतना संस्कार दिए रहे हमें कि हाँ बूढ़ा के अपने महतारी समान मानी थे हम। अरे तो ए ललिका, इहो जान ले, बेटउआ बियाह ऐसे अपने नाई कइ देब, तोहे के लइके चलब हम, तू ही देखियो सुनियो, कौन मेर के बाटे हमार पतोहिया, कौन मेर के बा लड़किया, ठीक ठाक रही तबे बियाह कराइब अपने बेटउआ के, नाई ऐसे कौनो ना पकड़ के लइके चली आइब, ठीक बा, कि हमार दुर्दशा हुए बुढ़ौती मा। अरे ए जिज्जी, के केका एक दिन में जान लेत हो कि जौन हम जान लेबे, एका बताओ हमें तू भला भाई। अरे ए ललिका, तब का करी बहिनी, ई बताओ, जौन होई तवन देखा जाई, केहू करम किस्मत के देखे बा। तो भैया बाबू बहिनी, ई वीडियो आप लोग का कैसा लगा कमेंट करके जरूर बतावा जाए, और चैनल के सब्सक्राइब करे के ना भूला जाए, साइड में बेल आइकन घंटी हुई वहू के प्रेस कर दिया जाए, ताकि अगला वीडियो डाले तो आप लोग का नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए, वो वीडियो आप लोग सबसे पहले देख सकें। तो मिलते हैं अगली वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत।